मोरी मैया, बप्पा रे बप्पा, आई रे मोरे दादा। अइसन खरबूजा जिंदगी में नाहीं देखेन। अरे राम हो राम, लागत बा अब्बे खेतवा में बेहोश होइ जाब देख के। ई ललकी भतार काटी कहियो नाहीं कही जिज्जी हो, हम खरबूजा बोए हई, एतना वीआईपी मॉडल। अरे ये मोरी मैया हो, ई खरबुजवा कैसे हमरे अखिया से बच गए हो? अरे ये हमार ददई हो, लागत बा अब्बे आज हम जियब नाई। अरे ये देखाओ, यहाँ से वहाँ तक पूरा फरा बा। अरे ये हमार मैया, लागत बा पगलाए जाब, डॉक्टरो नाई ठीक कर पाई हम्मे। अरे दादा हो दादा, ई ललकी भतार काटी खेते में अइसन खरबूजा लागत है, अब्बे हमरे सब बोए दी तो जरती पड़ जाई, भगवान जाने, फरबह नाई करी। अइसे तब की देखे रहन खेतवा में लाल लरी भरा है, अइसा लाल लरी भरा है। अइसने अब की भवा, हाय रे मोरे दादा, हाय रे दादा रे दादा। भैया, तब की तो हम चूक गए रहन, एकरे खेतवा में अक्को खरबूजा नाई चुरा पाए रहन। भैया लोग, अब की रामो राम कहत हई, चाहे जवन करम करे के परी, खेतवा में के खरबूजवा चुराइब। भैया लोग, विश्वास नाई परी, खरबूजा हम्मे एतना नीक लागत है, एतना नीक लागत है, अगर हम पाए जाब तो पेट फाटे नाई डराब भैया लोग। एतना खाब, एतना खाब कि भले पेट फाट जाई। अरे राम हो राम, हमार दिमकवा नाई काम करत बा, लागत बा पगलाए जाब। अरे दादा, अब की तो पूरा खेतवा बा, अब की तो लागत बा बेहोशी आ जाई। अरे मोरी मैया रे दादा, अरे बाप हो, अरे हे, अरे हे, के होए हो हमरे खरबूजवा खेतवा में? अरे ददई, अरे बपई, लागत बा ललकी भतार काटी हम्मे पकड़ ली। अरे मोरी मैया, अब का करी? अरे दादा, अरे बपई, अब कहाँ लुकाई? ये कही कि बड़की दीदी चोरावत रही। अरे दादा रे दादा, मारी हम्मे पूरा गौवा में बदनाम कर डारी भतार काटी। अरे मोरी मैया, यहीं रहिन, कहाँ चली गइन? के रहा दादा हमरे खेतवा में, ये से तनी घरे में चली गई। अरे भैया बहिनी, दबाने रही दादा, नाई तो ई ललकी भतार काटी एतनी हरामिन या कि पूरा गौवा मारी हमार धज्जिया उड़ाए दी। चलो भाग गइन, बड़ा नीक भय। चली हमहू दुई कवर खाए ली, उही लागे तब महुआ बटावे जाई। गए गए। अरे बाप, हम्मे आज भगवान बचाइन है। रामो राम, नाई तो ई भतार काटी आज हम्मे रंगे हाथे पकड़ लियत दादा। अरे दादा, ई लागे भतार काटी छिकियो आवत रहा। इहे मन कहत बा नकिया काट के बहाए दी। अरे के हो हो? हाय मोरी मैया। अरे जा बड़की जिज्जी तू हो। भला भा नहीं के मारू हमार खेतवा नाश कर दिहू।